सखी सैया मिले बड़े भाग्य से, अरे हे सखी सैया मिले बड़े भाग्य से। हम तो चली सखी अपने नैहर के, अरे हम तो चली सखी अपने नैहर के। हे सखी सैया चले ससुराल के, अरे हे सखी सैया चले ससुराल के। हे सखी सैया मिले बड़े भाग्य से, अरे हे सखी सैया मिले बड़े भाग्य से। अरे यही तो तसलवा धई के गयन, हमार तसलवा का होई गए? हमरे नीक के याद बा, सरसोईया उखाड़ के लायन है, तो सरसोईया हम कोयर काटी मशीनिया के लगा धई दिहन, लेकिन तसलवा हम यहीं लाई के धरन है झुराए के ताई। आखिर गए तो कहाँ गए तसलवा? यहू ओरिया नाही है कहूँ, वहू ओरिया नाही है कहूँ। हमरे घर के गेदहरवे बहुत उतपाती है बहिनी, कोनो सामान सही से रहा नहीं देते। उन्हने कहूँ यहर वहर किहे होइहैं। चली अब हेरी घंटा भर, यहू ओरिया नाही देखात बा, इहे टुटहल का तसलवा देखात बा हियाँ। नौका तसलवा का होई गे दादा? का बताई बहिनी, अबहीं के हमरे भल पितकोप चढ़ी। राम दे कहत हई बहिनी, एक महीना के अंदर हमार दुई तसला हेराय चुका। ऊ तसला बहिनी एतना नीक रहा, ओका अपने नैहरे पाए रहन, जानियो। और बहिनी, 15 दिन नहीं भय रहा निकारे, बस इहे गोबरा बहाय के आयन है और यही दुअरवा धई दिहन है। राम दे कहत हन बहिनी, गोबरा लाग रहा, गोबरा सहित ना जानी के भतार काटी उठाई लई गए। अरे का हुए बड़की जिज्जी, का हुए बड़बड़ात हयू? देखत है झिनका बहिनी, का जानी के भतार काटी हमार नौका तसलवा चोराई लई गए। चोराई लई गए? तब का झिनका बहिनी, अबहीं यह थोड़िन बेर भय है, दुअरवा धई के गयन है। खेतवा से लइके आयन है सरसों उखाड़ के, तो यही नसहुआ के लई जाए के सरसोईया धरन और तसलवा हियाँ धरन है लाई के। और बहिनी चली गयन खाना खाए, और खाए के बहिनी तुरंत हाथ धोई के निकरत हई। यही एतनी देर में तसला गायब, पता नहीं कहाँ चला गे, के चोराई ले गे दादा। आही रे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी बड़ा गड़बड़ भय। यस चोरी होए तब तक केहू के मुहारे दुआरे कुछ बचही न पाए। पहिले यस नाही होत रहा झिनका, पहिले चाहे जेकरे दुआरे चाहे जौन सामान पड़ा रहा, मजाल रहा केहू उठाए लिए। लेकिन का जानी कौन चोट्टिन भतार काटिन, का जानी कहाँ से आई गे बाय। जब से ऊ आए बाय तब से मार एकदम गौवा भर में चोरी होत बाय। आराम रोजी करे, केहू के मुहारे दुआरे कुछ पड़ा रहे और सुरक्षित बची जाए, बची नहीं सकत। का जानी के उखर पड़त है। हे जिज्जी, के होई सकत है, के यस मेहरारू बाय अपने टोला मा? अरे बहिनी हईन तो कयू जनी, लेकिन मुंह फोड़ के कैसे कही? दादा रे दादा, बताओ ले, अपने सामान से नाही सबके पेट भरत है, दूसरों के चोरावे लागिन सभे जनी। अरे तो नाही जानी झिनका बहिनी, दूसरे के मनसेधू और दूसरे के सामान ज्यादा नीक लागत है सबका। अरे हे बड़की जिज्जी, काहे का झगड़ा करत है झिनका से? इतना जोरे जोरे चिल्लात है, बहरवा जे आवत जात बा, ते सब सुनत है। अरे ललको भतार काटो, झिनका से काहे झगड़ा करब? हमें पागल कुकुर काटे बाय का? हमार तसला हेराए गए बाय, वह चिल्लात है। तसला? कहाँ से तसला हेराए गए जिज्जी? अरे या यहीं धरे रहन ललका बहिनी, अरे या यहीं धरे रहन है। चली गयन घरा मा, खाना खाए के निकरेन है और उतनी देर मा तसला गायब। अरे हे बड़की जिज्जी, अबहीं थोड़ी देर पहिले हम देखेन है, चटकीला आए रहिन तोहरे मोहरवा पे। चटकीला आए रहिन? उ चटकीला भतार काटी का करे हमरे दुअरवा आए रही? अरे जिज्जी, हुए ना हुए, ई चटकीला के गुण हुए, उन्हीं तोहर तसला लइके गए हईन। और हाँ जिज्जी, एका तो हम बतावे का भुलाइन गएन तुमसे, उहे तसला लिहे रहिन। जब आवत रहिन ओहरियन से, तब तसला नाही रहा उनके हथवा मा। लेकिन जब तोहरे मोहरवा से निकरिन है, तब देखेन है, मुड़वा पे तसलवा धरे रहिन। अरे ललकी, कौने कलर के रहा तसलवा? बताओ अब्बे हम बताई। अरे कौने कलर के रहा, कौने कलर के रहा दादा? दूर से देखेन जिज्जी, गतिका फरियान नाही, लेकिन इटहा कलर के रहा हमरी जान, इटहा, इटहा। अरे बस ललकी, बस, बस, हमरे तसला रहबे किहिन। एकदम हमार तसलवा ईटे कलर के बाय। जाओ जिज्जी, तब तो गए तोहर तसलवा, लई गइन चटकीला चोराई के। अच्छा ई बताओ ललकी, कौनी ओरिया गए है चटकीलवा? यही ओरिया हम जात देखेन है, हमरे जान अपने सरसोईया के खेतवा के ओरिया गए हईन। यही ओरिया सरसों बोए हईन ना, वहीं गए होइहैं जिज्जी। जात हई, जात हई, आज जो चटकीला भतार काटो मिल गई, तो उनके ऊ मरमत करब ना, ऊ मरमत करब ना कि वे का जनिहैं कि दूसरे के कोनो सामान चोरावे का भुलाइन जइहैं। हाँ, दूसरे सामान देख के चार कोस दूर भाग जइहैं। सही कहत है जिज्जी, मारियो जरूर। ऐसे इनके आदत बढ़ी रहे ना, तो जेकर सामान पइहैं, तेही का उठाए ले जइहैं। चलो जिज्जी चलो, हमहू चलत हई। जो ज्यादा चाय पाय करिहैं तो हम बताउब ना, हम कहि दियब कि हम देखे रहन तसलो लइके आवत। हाँ चलो जिज्जी तोहरे सब, हमहू अब्बे आइब। लेकिन जाई पहिले अपने घरे ताला बन के आई, नाहीं जब अब्बे कुकुर उकुर हलि जाई तो कुल खाना पीना जुठार देई, बहुत नुकसान कइ देई हमार। जात हई आ चटकिलियो भतार काटो के झोटा ओटा कुल उखाड़ लियब। हाँ चलो जिज्जी, चलो चलो। जाई दरवाजा बन के आई और हाली से जाई, नाहीं त अब्बे कुल मजवा निकर जाई। का रे झिनका, मोटकी का देखे हयू कहूँ? अरे अम्मा, अबहीं के यहीं तो रहिन बड़की जिज्जी। अच्छा, तो कहाँ गए यहीं रही तो? हे अम्मा, बड़की जिज्जी नवा नवा तसला लाए रहिन और हे यहीं धरे रहिन, कहत रहिन और चली गए रहिन घरा मा खाना वाना खाए। निकलिन तो देखिन तसलवे नाहीं ना। तो उहे ललका जिज्जी बताइन है, तसलवा तो चटकीला लइके चली गइन चोराई के। अब्बे खूब अच्छे का मार पीट के तसलवा लइके अइहैं। जानिउ अम्मा, भले मारे चटकिलियो का, बहुत चोट्टिन होइ जात हईं। बताओ भला, केहू के दुआरे से तसला लइके जाए के चाही चोराई के? अरे मोरी मइया, हम काव कही मोटकी का, जतनी मोट एकर शरीरिया बाय, ओसे ज्यादा मोट तो एकर अक्किलिया होइ गए बाय। एको दाईं हमसे पूछिन है मोटको, हमसे नाहीं पूछ पाइन है। गउँवा भरे मा हेरत रहिन, एको दाईं हमसे नाहीं पूछ पाइन है कि अम्मा तसलवा का होइ गए। काहे अम्मा, तू जानत रहिउ? अरे भतार काटो, हमहिन तो चटकिलिया से कहेन है तसलवा लइ जाए के ताईं। अरे मोरी मइया रे, अरे यही बगलिया जौन खेतवा बा चटकिलिया के, वही मा सरसों बोए बाटे और सरसोईया ओकर खूब गझिन होइ गए बाय। हाँ अम्मा, हाँ देखे हई। हाँ तो वह सरसोईया बिड़र करे के मारे उखारे बाटे दुई बोझ, एक बोझ अपने घरा लइ जाए के धरिस है और एक बोझ कहिस है लाई अम्मा तुहका दइ देई, तुहू अपने गोरुअन का खवाए दिहू। तो उहे सरसोईया लावे के ताईं लइके गए है तसलवा। हाँ? अरे मोरी मइया हो, अरे दादा, अब तो अम्मा अनर्थ होइ गए। अब्बे बड़की जिज्जी झगड़ा जरूर करिहैं चटकीला से। एतने गुस्से मा गए हैं अम्मा कि अब्बे पहुँचते झोटवे उखरिहैं और उठा उठा पटकिहैं, यही से कहते जात रहिन। अरे मोरी मइया रे, अरे झिनका, जल्दी जा, भाग हियाँ से, जा जल्दी, जल्दी से रोक मोटकी का, नाहीं तो अब्बे बहुत अनर्थ होइ जाए। अरे अम्मा, तुहू आओ। अरे हाँ, हम तो चलतिन हई, तू चरफरे चल हाली हाली दौड़ के। अरे मोरी मइया, बड़की जिज्जी तो पहुँचे वाली हइहैं। अरे चलो चलो, दौड़ते चलो, चलो हाली से। अरे चटकिलियो भतार काटो, कहाँ गयू? अरे जिज्जी, हमें लागत बा कोयर ओयर काट के निकर लिहिन खेते। या देखो, सरसों ओरसों उखाड़ के लइके आए रहिन और कोयर ओयर काट के निकर लिहिन फिर कहूँ। गए होइहैं केहू के खेते में से चोरावे सरसों वरसों। ए जिज्जी, अबहीं बहुत दूर न गए होइहैं, आओ चली। हाँ चलो, चलो, आज जो मिल गइन तो मारब जरूर उनका। यार ना मिले कि यार ना मिले, दुश्मन मिले भी नहीं लेकिन मतलबी यार ना मिले। कि दुश्मन मिले भी नहीं लेकिन मतलबी यार ना मिले। अरे ललकी, वह जात बा चटकिलिया। अरे मोरी मइया, एकदम यह तसलवा होइबे करे हमार। यह लइके जात बा चट्टिनिया। अरे तो बड़की जिज्जी देखत का हई, उखाड़ लियो झोटवा जल्दी से। रहि जा भतार काटो, रहि जा चट्टिनिया। चलो हमरे एक्के गाय बा, केतना खवइबे करब। चल चलत हई, एक बोझ धइ दे बड़की जिज्जी के हियाँ, उनहू के गइया वइया खाए लिए। अपने ताईं बिहान फिर उखाड़ लइ जाब। दुनिया भर के हमरे मा जामिन बाय। यार ना मिले, मतलबी यार ना मिले, दुश्मन मिले भी नहीं है लेकिन मतलबी यार ना मिले। ओ देखो, गौनही गावत हइन भतार काटो। रहि जा चट्टिनियो, जौन हमार तसला लइके आए हो चोराई के, आज तोहर पिटाई हम खूब नीक के कइ दियब। अरे मोरी मइया रे, अरे बप्पा रे, ई के हुए? हमरे पछवा से एक लात मारिस और हमार झोटवा उखाड़ लीस दादा। कहाँ भाग रही चट्टिनियो, कहाँ भाग रही हमार तसला चोराई के? तू जानत रही हम देखिन न पाउब। अरे बड़की जिज्जी मारो, मारो, आज बल भर मारो इनका, बहुत या चोरी सीख लिहे हइन। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी रुकी जाओ। अरे हे मोटकी, ए मोटकी रुकी जाओ, मारो ना, मारो ना चटकिलिया का। मारब ना तो का इनका आरती उतारब चटकिलियो भतार काटो के। लियो भतार काटो लियो, और हमार तसला चोरइबू। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी ना मारो हमका। अरे बड़की जिज्जी, हमार बतिया सुनो पहिले। का बतिया सुनी भतार काटो, लियो लियो और लियो। अरे मइया रे, अरे बड़की जिज्जी ना मारो, अरे बड़की जिज्जी हमार बतिया सुनो। अरे दादा, मरि गएन, मरि गएन दादा। का सुनइबू भतार काटो, का सुनइबू चट्टिनिया? रुकी रहा, तुहका पहिले बल भर मार लेई, तब तोहर बात सुनी। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी ना मारो हो, अरे बड़की जिज्जी पहिले हमार बतिया सुन लियो। अरे मोरी मइया, ई मोटकी भतार काटी अन्ना से ओका बेचारी का मारत बाटे। नहीं कतई सरसों आए रहिन आने और नहीं का मारत हइन। रुकी जा मोटको। लियो। अरे मोरी मइया, अरे बुढ़ंचो, का करे हमका मारत हयू? अरे मोटको भतार काटो, चटकिलिया तसला तोहार नाहीं चोराई के लाए बाय। सरसों उखारे रही तोहरे ताई। मइन कहेन कि बहिनी लइ जाओ तसलवा हमार और यही मा लाई के धइ दियो। तो कही बहिनी, भलाई के तो जमानवे नाही ना, सरसों उखारे रहेन अपने में के। हम तो कहेन कि लाओ आधी बड़की जिज्जियो के दइ दी, अपने भैंसिया गइया का खवाए दिए। और हो देखो बहिनी, उल्टे ये हमहिन का मारे लागिन, कहत हइन, तू हमार तसलवा चोराए लायू। हाँ? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।